कलवा का कहे हो? आय, जेका तू देखे आवे बहुत नीक है, तोतला है, बोली नहीं पावत है। हे बप्पा, ई लड़का तोतला है, एसे हम शादी ना करब। हे भैया, मुँह दे खाई ली। टमाटर खाओ। का? टमाटर खाओ। हम कहे टमाटर खाई, तू बिस्कुट खा दे तो हमहू बिस्कुट खाबे, टमाटर नहीं खाबे। टमाटर खाओ। काहे टमाटर खाई? मैं बिस्कुट दे दे खाई ली। टमाटर खाओ। ए बप्पा, बप्पा। हैं? का है रे, का चिल्लाए लागे हो? कहा थे टमाटर खाओ। हम्मे जान बप्पा जौन टमाटरवा गायब नहीं हुआ थे, ये तोतलहवा खात हुआ है। हैं? का कहा थे रे, टमाटर खाए कहा थे? टमाटर खाओ, टमाटर खाओ। देखो। तेरी की, अबे मारब अँखिया पल्ल से तोहार बहरे निकरि आई। वो टमाटर खाए नाई कहत है। हाँ। कहत है कमाए के खाओ। अच्छा। हाँ, समझ में आवा? तो हमसे बड़ा है, ये कमाते ना है, हम कहाँ से कमाई? दोनों जने तो निखट्टुए हो, तब्बे तो बियाहवा नाई होता है। एक जने ससुर तोतला है और तू ससुर करिया हो। ठा लो, ठा लो, ठा लो। हाँ, तू काहे टेंशन लेत हो? हाँ, हमरे तरफ से एकदम बेधड़ाक रहो, ठीक है? अरे, तोहरे सामने, तोहरे गाँव में ही हम शादी कराए हैं सात आठ ठू, तब जानत हो, तब का परेशान होत हो? हाँ, ठीक है, पक्का रही, हाँ? ओ देखो, ए मजनू भैया। का हुआ भैया? अरे भैया, मजनू राम घर जोड़े। अरे हमरो बतिया सुन लियो बाबू। का भा, का भा बताओ, भीग जाबो, चला आयो हो लाठी लेके। अरे एक काम करो, पानी बरसत है, आ जाओ, यहीं बैठो, बताई, आओ। हाँ, हाँ, ठीक है, चलो, आओ, चलो। चढ़ आओ, ऐसे आओ। ए, कुर्सी लाओ रे, कुर्सी लाओ, घर में मैं की कुर्सी लाओ। बप्पा, ई के हुए? हैं? के हुए? हाँ। अरे, शादी बियाह करावे वाले हुए, वही नाते बुलाया है ना, और के हुए? केकर शादी बियाह? लेव, तो केकर शादी करवाई? तोसे बड़ा वो है तो पहले वही तो होई। तहार लड़कवा हो छोटका? हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ। अच्छा। बैठो, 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 जब तक यही टुटई है, बैठ जाओ। अरे, सही है हो। तब मने और सब भले हौ? हाँ, हाँ, सब भले है हो। अच्छा, अच्छा, लाओ रे बाबू, का भाई? हाँ, कहो, का कह रहे हो? अब देखो, ऐसा है, लड़के हमार होइ गए जवान। हाँ, हाँ, तो देखाता है। ईश्वर कृपा से कौनो कमी नाई है। दुई लड़के हैं, दोनों का अलग अलग मोटरसाइकिल लइ दिहा हन। अच्छा। हाँ भैया, अबहीं नवे लइ दिया हन घोड़ा छाप एक जन का। अच्छा। और एक जने पहिले से यह हाथी छाप खड़ियाया है। ना, ना, सही है, बढ़िया है। तो ऐसा है बाबू कि बियाहवा कहूँ हमरे लड़कवन के लगौते होइ जात तो नीकै रहा। बियाहवा? हाँ। अरे तो लाग जाई हो, जब यह मेर घर दुआर है, गाड़ी है, कुल चीज है, तो का चाही, तुरंते करे वाले कइ लीहैं। हाँ, हाँ, कइ तो लीहैं, जैसे बहुत जने आए, लेकिन अब तनिक भर कमी ना है लड़कवा में, हाँ। हाँ, हाँ। वह तनिक तुतलाए जात है, हाँ। तो वही नाते भाग जात है। अरे तू तनको टेंशन न लियो। हाँ। हाँ, हम फेंकब जाल, तुरंते आइ जइहें, फंस जइहें। अच्छा। हाँ। हे बाबू, तब ले अउते बियाहवा होइ जात कौनो मेर से, एनहु गाड़ी में हरदी लाग जात तो नीक रहा। तो पहले वही करबो कि एकर? नाई, नाई, पहले यही करब भैया, माझा फोर नाई करब। अच्छा। हाँ। ना, ना, ठीक है, बढ़िया है। हाँ, तो ठीक है, अब कहिया लइबो हो? अरे, हम अब सझवा कहा बात करा दी, नहीं काल बात करा दी, जब तू कहो। जतने जल्दी, जतने जल्दी होइ सके, उतने जल्दी लइके आओ बाबू। चट मंगनी पट बियाह करे के है। तब ठीक है, हम आज जाके बात करी थे, हाँ। ना होई सुबेरे बुला लेके आइब, हाँ। और उन्हें टाइम रही तो हम आज देखवाए देबा। सुनो, हाँ। दान दहेज के चिंता ना करिहैं, हाँ। एक रत्ती भर ना चाहिए हमें, बस दुई अच्छा चाउर दई के अपने बिटिया के विदा कर दी। बस, बस, तब जान जाओ, हरदी लाग गई, हैं? ठीक है, ठीक। ठीक है, चलो चली थे काका, हैं? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक है, जय। चलो। पनियो नहीं पियो। अरे पानी दाना पिया कर, बरसत है वैसे पी लिहन, चुअत रहा छतवा। अच्छा, अच्छा, ठीक है। काका, जुग जमाना ऐसन आइ गए है कि जेके ससुर के लहसुन गाड़े खेत नाई है, तेहू अब हाथी मांगे लाग है। हम का करी, अब बिटिया घर में जवान ही, एको दिमाग नाई काम करत है, कहूँ लाग। काका जय राम। जय राम, जय राम। और का हाल? बहुत बढ़िया मजनू बाबू, बैठो। अरे आन ना तोहरे ही लगा। हाँ, बताओ। कहा रहन, एक ठो रिश्ता मिला है, अगर कहो तो बातचीत करा जाए। कैसन है बाबू? कैसन है? हाँ। घर दुआर हर चीज बढ़िया है, और लड़के एक नहीं दुई हैं। अच्छा, अच्छा। हाँ। एक के बाप के दुई लड़के? हाँ, दुई लड़के और दोनों अच्छा खासा देखात हैं, आए। अच्छा, अच्छा। जस चाहे जस रहत हैं, बढ़िया। और खेती बाड़ी? खेती बारी, दान दहेज, एकर कुल के तो नाम ना लियो। अच्छा। हाँ, कुल चीज उनके भरा पड़ा है, हैं? खाली तू रिश्ता तय करे कहो तो तुरंते चला जाए, बात करा जाए। अरे मर्दे, मने सोने पे सुहागा वाली बात करत हो, मने ओके भरौ जरा है, लड़िकौ ठीक ठाक है और दानो दहेज नाई है, तो मने चट मंगनी पट बियाह वाला कर। हाँ, तो वह कहत रहे कि हम दान दहेज कुछ ना चाही, खाली बस रिश्तवा कहूँ लगाओ भैया, तो उहे हम तुहें नजरिया में रखे रहन, पहले बताए रहा। हाँ, हाँ। तो कहन चली पहले तुहिन बतवाए ली। अच्छा ठीक है, ऐसन है कि तू जाए के या फोन लगाए ले उनके लगे। हाँ, हाँ। लगाए के और बिहाने परो में ई काम कर डारो, बहुत बड़ा एहसान हुई तोहार। अगर जो तू कहा तो अबहिन टाइम ज्यादा है। हाँ, और सझवा के आए मिल लो, ना हो जाए बताए दी उन्हें हम। ना, ना, सही है, सही है, जाओ तब तू, अब आए के हम संझा का मिल के तुमसे तब जाई। ठीक है, दिक्कत ना है, हमसे ना मिलो। हाँ, वनही घरा तू चला आयो, हाँ? अच्छा, अच्छा। हाँ, जब चौराहा पे जाए हो, चौराहवा से ऐसे जौन पक्केवा कटा है मंदिरिया कोरियन, वह पकड़ के आओ, रोडवे के हम कहूँ रहबे, हाँ? अच्छा, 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 ठीक है, वहीं नौवा के दुकनिया पे रहो। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। तो चलो जीव अस्थिल भवा, मजनू बेचारा बड़ा अच्छा लड़िका है। वो देखो, इतना बढ़िया से लगाए दिहिस टिकिम्मा कि अब मजा आ जाई। सही बात। हाँ, हाँ, मजनू भाई। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। अरे आओ, आओ, हम एकदम तैयारी में हन। हाँ, अरे हम तो कब से तैयार बैठा हन, 2 साल होइगा, लेकिन कोई अउता ही नाई है। अच्छा ठीक है, आओ, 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 हम समझाए दी थे लौंडन का, आओ। देख लो, ऐसा है, तू ध्यान से सुन लो, कान खोल के, कुछ भी होइ जाए, चाहे जवन होइ जाए, यहर के दुनिया वहर होइ जाए, लेकिन तू का एक जबान नहीं बोले के। ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ, एक जबान ना बोले, नहीं तो, हाँ, अच्छा, जाए ना पावे। और तू कुछ ऐसा ना करे कि ओका बोले के पड़ जाए, नहीं तो मरबे करबे तू का हम। नहीं, नहीं, कुछ नहीं बोला। पहले ओकर बियाह होइ जाए दो, तब्बे तोहार बियाह होई। ठीक है। हाँ, चलो, चलो, जाओ, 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 घर में जाओ, तैयारी बनाओ, और तनिक बार बार चिक्कन से झाड़ ले जाओ, हैं? जाए गए तो जाए ना दे, बियाह तय करवा छोड़ब। काका हो। हाँ। चले अपने हिसाब से बढ़िया बात कइ लिहो, जमी तो तय कइ लिहो, आए? अरे ठीक है, काहे तू परेशान हो? हाँ, जब दान दहेज दिए ही ना है तो बढ़िया रिश्ता मिला है तो का दिक्कत है? नहीं, नहीं, सही कहो, सही कहो दोस्त। आओ, आओ। चलो। आइ गए। आओ, आओ भैया मजनू, आओ, आओ बैठो। जय राम। जय राम, जय राम, जय राम काका। बैठो, बैठो, जय राम। अरे लौंडे, अरे मेहमान आइ गए, पानी वानी लेके आओ रे। और का हाल चाल और कुल बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। यह बारिश बूनी में बड़ा कीच पीच है तोहरे गाँव में। ओहो हो, तो बारिश भी तो जरूरी है भाई, बरसी ना तो खइहो का? नहीं, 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 एकदम सही बात। गलत कही थे? कहन ना, जौन बताओ रहा, कुल बताए दिहन है। अच्छा, अच्छा, अपने हिसाब से जौन बतुआ को बतुआ लियो। हाँ, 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 ठीक है, ठीक है, रखो, रखो, रखो। चलो, बैठ जाओ, बैठ जाओ यार, बैठो, बैठो, बैठो। हाँ। तो ई बताओ कि लड़िकवा कौन हो दोनों जने अब देखो, यह बड़का लड़का हुए हमार। अच्छा, अच्छा। देख लियो, है नीक पसंद? ना, ना, लड़िका तो नीक देखात है। ई बताओ, कै तक पढ़े लिखे हो बाबू? चाचा, 5 तक पढ़े हैं और 3 तक हम पढ़े हैं। अच्छा, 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 अच्छा। तो का नाम है बाबू? नाम है बंसी और हमार नाम टिल्लू है। अच्छा, अच्छा, तो ई बताओ कि भैया ई लड़कवा काहे नहीं बोलत हो? आहा, ई बताओ, तोहार बियाहवा भय रहा तब बोलत रहो, ढेर बोलत रहो, हमका बताओ, हमार बियाह भय तो भाई अपने बियाह में के ज्यादा बोलत है? ना, सही बात। मजनू बाबू, तो वही नाते तनिक शर्मात है, समझाओ बात के। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। अच्छा, चलो, ठीक, हेलो, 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 पानी पियो, पानी पियो। आओ, बाकी देखो, ऐसा है कि दान दहेज हमका ना चाही। अच्छा। बस खाली आपन बिटिया के हाथे अक्षत धई के और आपन विदा कइ दो, उससे ज्यादा कुछ ना चाही। लड़कन कत्ती देखो, हम हाथी घोड़ा खड़ियाया हन, चलावत हैं, 100 बीघा खेत है, कौनो चीज के कमी नाई है। अच्छा, अच्छा, इसे हम रिश्ता चाहत रहा, लेकिन भैया, ई लड़िका तोहार गोरहर है, यही से हमार मन बैठा है। अगर तू एका कलुआ से कहते हो तो हम बियाह भाई ना करी। कलुआ? ई कलुआ क्या कहे हो? आय? कलुआ क्या कहे हो? आय? जेका तू देखे आवे बहुत नीक है, तोतला है, बोली नहीं पावत है। तोतला न रहे रे, तोतला न रहे। देखो, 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 कौन बोलत है? तो का ठिकला रही। देखो, देखो। अरे मजनू बाबू, ई कहाँ लाग बझाए दिहो? मने लड़िकवा तोतला है, अब्बा तो हमरे बिटिया के जिंदगी बुअर दिहे रहे हो तू। अरे उ हम बतइबे रहेन, उ अपने जबनिए ससुर उगुल दिहिस, का कही। ओहो, ऐसा है, गुस्साओ ना, गुस्साओ ना, तनिक भर डुअरा लगा है, कटवावे वाले हन भाई, जल्दी है। मने अपने बताओ कि जिंदे माछी केउ लीली, हैं? का कहत हो मजनू भैया, बियाह ना करिहैं का? अब वह समन में देखो, तहार लड़कवे गड़बड़ा दी, नहीं बाद में दुई पाँच समझ लेते जौन हुआ जौन। अइसन है कि अब चलित हन हम घरे, अपान कहि दिया ओढ़ बिछाए लेहैं कहूँ। अरे हे मजनू भैया, ऐसा है, कौनो मेर से इन्हें रोकब, जाए ना देब, देखो दहेज ना ली था, अब कहिहैं तो और हम उल्टे इन्हें दई के कह लेबे बाप। दई के तू अब नाई कह पैबो, मरे सार लोग, अब ऐसे मरिहैं रड़ुए सार लोग। अरे भैया, हे, समझाओ जाए, समझाओ। जाई थे, कही थे, देखी थे का कहा। तनिक समझाओ। सारे केहू के जिंदगी में भरोसा ही नहीं करेला। अरे हे काका, सुनबो? का हो बहू, अब का सुने के बाकी रह गए हैं? का सुने के रह गए है? ई बताओ, सदिया करा चाहत हो कि नाहीं? तनिक भर तो ओकरे जबनिया में रीस कीस है। अरे तनिक भर है, मने उ तनिक भर है, बिटिया के जिंदगी हमार बर्बाद होइ जाए, ओके कुछ नाहीं बर्बाद होई, कहा थे कि कटवाई देबे, धागा है तो काहे डरात हो? देखो मजनू बाबू, हाँ। अइसन हम बियाह तो कइ लीत, हाँ। लेकिन एक में नाहीं, दूनों में कमी है। हम वही कलुए से कइ लीत, लेकिन सारे वही समन में उ मेर मार करे लागे, बिहान के खून खच्चर कइ लिए, तब हम का करबा? अच्छा, हमें ई बताओ, और दूसरे जगह करा चाहत हो? हाँ, हाँ, दूसरा एक रिश्ता बुलेट मांगत है, और ओकरे कुछ है ना, ठीक है, खेत बारी कुछ ना है, और मांगे दुनिया भर दहेज मांगत है, दे पाओ तो चलो वहीं कराई दी। और ओकरे तो कुल है, खाली जबनिया में थोड़े खराबी है, करे धरे क हथवा गोड़वा से कि जबनिया से। अब देखो, अइसन है मजनू बाबू, हाँ। कि शादी ब्याह जौन है, अब अइसन जमाना आइ गया है कि लड़की और लड़का एक दूसरे के देख के पसंद करत हिन। हाँ। अब भाई, अपने बिटिया के हम जाइत है मनाइब, अगर उ हाँ कहि दिहिस और लड़की लड़का के सामने खड़ा कइ दिहो, हाँ। अगर उ हाँ कहि दिहिस तो ये रिश्ता हम करे के लिए तैयार। अब आयो हो कोइड़े पा, ठीक है, दिक्कत ना है, बस अपने बिटिया की ना बताओ कि लड़का ऐसे ऐसे कमी है लड़का में, जानो? अरे उ ठीक। जान समझ ली, शादी के बाद कुल ही निकल। हाँ, सही है, ठीक है, हम जाइत हन घरे, हाँ। अब वहीं से तोहरे लगे फोन लगा। ठीक है, ठीक है, जाओ। ठीक, ठीक, ठीक। कालियो तू का उठा के पटका हम कहियो, जब हम पहिले न समझावा रहा कि वका ना उकसायो बोले खती, ना उकसायो बोले खती, गड़बड़ कइ लियो, जब तक ओकर बियाह ना होई करब ना तोहार। हे काका, हाँ। बैठो। का भय हो मजनू भैया, का भय बताओ? तोहरे सब ऐसे कहूँ ना कइ पैबो, शादी ब्याह ना वनहन के होई ना तू कइ पैबो, जाने हो? ओहो, तो बताइए अगवा कुछ का होई, का बात भय ओहरियन? गयन है, मनायन है, आए? हाँ। मान गए है करे का, ठीक है? अच्छा, अच्छा, अच्छा। लेकिन एक ठो शर्त रखी। शर्त? का शर्त है भैया? शर्त यह है, हाँ। कहा थे कि हमसे तो चल जाई, चले भरे के है। हाँ। लड़की हमार जब देख ली लड़कन का, हाँ। जौने को कही, जौने से हम कह देब, ठीक है? वैसे पहले हम कौनो डिसीजन ना लिया। ओहो, चलो ऐसा ठीक है, हम पता ना चले देब, पता ना चले देबे कि बेटवा हमार ऐसन है। हाँ। तो करे तो हमें बड़कन के है, छोटके के पहले ना करबे। तब यही लागे अबहिन लोहा गरम है, ठीक है? हथौड़ा मार दियो, तैयार रहो। हाँ। और अब्बे फोन करी थे, अब्बे चलो उनके घरे, ठीक है? यही लागे? हाँ, तो का भाई? अच्छा, तो तब लड़के तैयार हैं, हाँ। और हमहू तैयार हन। हाँ। बस चलो, चल दी, और का? ना, तो अभी ना चलो, हाँ। हम वह फोनो हमरे लगा करी हैं, हाँ। बस हम तुम्हें फोन करो, बस चला, हम उनके लगे रहब, आए? अच्छा, ठीक है, ठीक है हाँ। भैया, ठीक है। देखो, ई होता दिमाग। अब अच्छा है, सुन लियो, अब की ध्यान से दोनों जने सुन लियो, कहूँ गड़बड़ होइ गए तो यह लाठी खोंस देब गाड़ी में, यहाँ जाने रहे दोनों जन के। अच्छा है, बोलेउ ना, तोहार जान लियो मौन बरत है, तू बोल नहीं सकत हो, जबान काट लेब अगर बोल दियो तो। और तू कहूँ तनिका उकसाई दियो साले बोले खत्ती, तो देख लियो लाठी, ठीक है? हाँ, चलो, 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 तैयारी बनाओ, चले खत्ती, चलो। हाँ, निकारो, एक ठो हाथी निकारो, कौनो यही में की निकारो। काका, हाँ। कही तो दिहन है उनके सब का आवे का। हाँ, हाँ। पानी बरसा है, रोड तोहरे दुआर क सही ना है, कैसे लइहें हाथी एस बुलेट है? ओहो, तो मने कहूँ कहि देते, खड़िया देते वहीं कहूँ। तो तुहें कहे के जरूर ना, हम कहि दिया ना, वहीं जौन रोडवा है, खम्भो लगा, हाँ। वहीं खड़िया है। अच्छा, अच्छा, ठीक है, हाँ। ठीक, ठीक है, अब देखो, बिटिया के हमरे मन मिल जाए, तब जान जाओ कि रिश्ता पक्का है। चलो ठीक है, आवत है। आओ, आओ। जय राम, जय राम। जय राम, जय राम। और काका, का हाल है? हाँ, हाँ, ठीक है भैया, ठीक है। बैठो, बैठो, बैठो। अब ऐसा है, बैठो हो, बैठो। बैठो। समझाए दिया हन ये लोगन का, कुछ गलती ना करिहैं, परेशान अरे ना वह होए जौन तनिको। बताए ना, वह खाली रहा है। सुन लिहो, गलती सुनी ना तनिको भर। बैठो बाबू, आप बैठो। आए, अब ऐसा है, ज्यादा देर न रोको, बिटिया बलाए देव, देख लेई, अब ओकरे बाद तय तमाम होइ जाए, हम निकली फिर। अच्छा, नहीं तो देखो, रात होए वाला है। ठीक है, ठीक है। ए बहिनी, अरे लाओ, मेहमान आइ गए, चाह पानी नाश्ता के इंतजाम करो। लाओ बहिनी, लाओ, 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 धरो। लियो, चाह पियो गरमा गरम। ओके बाद बात कुछ बढ़ावा जाए। और देख लियो, ये हमार बिटिया हुए भाई, देख लिए लड़के तोहरे। अरे भाई, बिटिया तो भाई हीरा जैसा ही, हाँ, हमका पसंद ही। का है लौंडे? ठीक? हाँ, चलो, ठीक है, पान, चाय पियो, चाय पियो। चाय पियो, चाय पियो, उठाओ चाय। हाँ, लियो। ये लो, ये लो। लियो हो, मजनू बाबू, तुहूँ लियो। अरे बप्पा, अरे बप्पा! का भय रे, का भय? अरे बप्पा, जिभिया दल देवा, बहुत दलम रहा। हे बप्पा, ई लड़का तुतलाहा है, ऐसे हम शादी ना करब। सार मिटाई दिहिस, का बताई हम। अच्छा ठीक है बहिनी, तू घर में जाओ। और हे बाबू, अइसन है कि हमरे बिटिया का ई लड़िका पसंद नाई है भाई। अब हम कहे रहन कि हमार बिटिया पसंद करी तब हाँ रही। हाँ, हाँ, सही कहा तो, अब मरे सारे दोनों रंग। चलो। हमहू जाए। उठ, उठ, उठ सारे, उठ, उठ सारे, उठ, यहाँ रहो, यहाँ रहो, सामने आओ, इधर दू दू लाठी। जब कहे रहन, कहे रहन कौनो गलती ना करो, कहे रहन कौनो गलती ना करो, अब मरो रड़ुए जिंदगी भर।